नेटवर्क मार्केटिंग ऐसा मर्ज हुआ भैया कि जब नवा नवा केउ एकरे फंदा में आवत है, तब ते अपने हित बंधु नात रिश्तेदार सबका लपेटे में लियत है और सबके 10-20 हजार रुपया लइके तब बूड़त है। फुफ्फा, पाए लागी। सुखी रहो भैया, गोगे नाती खिलाओ बाबू। और बताओ गोगे भैया, घर के सब हाल चाल ठीक है? हाँ फुफ्फा, घर के तो सब एकदम चकाचक है। तोहरे लगे बहुत जरूरी काम से आए रहन फुफ्फा, फोनवा में आवजिए नाहीं आवत रही, यही से हम कहें डायरेक्ट ही तुमसे चली मिल आई। हाँ भैया, फोनवा हमार थोड़ा खराब बा, ओमहन अवजिया ठीक आवत नाहीं। तो बोलो ना, का काम है, बोलो। फुफ्फा, हमार तकदीर एकदम खुले वाली है। यह जान लो, जो तू हाथ धई देते हो ना, तो सलिया भरे में हम BMW Fortuner खरीद ले, करोड़पति हो जाए, करोड़पति। अरे तो गोगे भैया, जब हमरेन बिना बगदत हुआ तो काहे न कह देब हो? कम से कम तू करोड़पति हो जाबो तो चार मनई से कहब तो कि हमार सरपुत करोड़पति बा। का करे क हई बताओ? तुहैं कुछ करहिन का नाहीं है फुफ्फा, खाली 10,000 अपने नाव के और 10,000 बुआ के नाव के हमरे लगे जमा कई के आपन आईडी बनवा लियो। बस ओकरे बाद हाथ गोड़ धोए के प्रेम से अपने घरे बैठो। तुहैं हर महीना रुपया कमाए के हम दियब फुफ्फा, जतना रुपया तू कमाबो ना सलिए भरे महिया, सोचे न होबो कहियो। रुपया तो बरसात होई बरसात, और का तुमसे फाजिल कह जाई फुफ्फा। यही तो सबसे पहिले हम तोहरे लगे आए न फुफ्फा कि जब हम करोड़पति बन जाई, तमाम रुपया हमरे होइ जाए, तो साथन साथे तुहू बड़ मनई होइ जाओ। तुहैं हम अपने जीव से फाजिल मोहाइत है फुफ्फा, और का बताई जाई। वैसे तो परसुइये हम नवा ट्रैक्टर लेके आए हैं गोगे भैया, लेकिन तू आयो है मोहारे पर तो तुहैं खाली हाथे नाहीं जाए देब। चलो बैठो, पानी धानी पियो, तब तक हम रुपया का कुछ बनोबस्त कइके लेके आइत है। यही लगा रे तोहर काम होई भाई। हाँ फुफ्फा, जब तू हमार बोहनी कराइ देबो ना, तब तीनू बुआ, तीनू मौसिया, दुइनो दीदी जीजा, तमाम आईडी न आईडी बन जाई। इतना रुपया हम कमाई लेब ना कि हमरे धरे क जगह न बची फुफ्फा, और काव कही। तब कहो गोगे भैया, इतना बेहतरीन जुगाड़ तू कहाँ पाई गयो भला? अरे फुफ्फा, जब केहू के तकदीरिया खुले के होत है ना, तब ऐसे दैव भेटाए जात है साक्षात आए के। एक जने हमरे सर जी मिले हैं। अरे फुफ्फा, इतना पहुँचा आदमी है वह, उनके पास ऐसा ऐसा आइडिया, ऐसा ऐसा प्लान है रुपया कमाए के कि तुमसे काव कह देई। वह 2-3 साल के मेहनत में इतना रुपया कमात बाटे फुफ्फा ना कि वका गने खातिर चार पाँच ठो मनई लगाए हैं। कोटवा ओटवा जौन पहिरत है, 5-5, 10-10 लाख के कोट पहिर के आवत है। एक ठो जूता उनके 5 लाख का है, कल्हियाँ खरीदिन है वहीं। चाय पिए के होत है तो पंच सितारा होटल में जाए चाय पियत है, एक्के चायवा 3-4 हजार के। अच्छा, इतना बड़ मनई आदमी का आज तक हम कबो देखी न पाएन सारे कहिया। कौनो जुगाड़ करते हो, हमहू भेटाए लेइत उनसे। कम से कम देखित तो सही कि इतना रुपया कमाए वाले मनई कैसे रहत खात है। तू हालो न फुफ्फा, जैसा 10 जने का आईडी हम बनवाए पायन, तैसा मीटिंग होई, सेमिनार होई, वमहन हमें बुलावा जाई, माला वाला पहिरावा जाई, तब हम तुहुक लइके चलब। वह तो एक से एक दिग्गज अइहैं, सबसे वही लगा रे मिल लेहो, सबके साथे फोटो फाटा खिंचाए लेहो आपन। अच्छा गोगे भैया, अब हमें जाए दियो ना, जो बैंकिया बंद होइ गए ना, तो तोहार कमवा आज होय नाहीं पाई। तू बैठो, चाय पानी पियो, हम यह गयन और यह रुपया लेके आयन तुरंत, तब बैठ के बतवावा जाए। का बताई दे फुफ्फा, जब से सर जी हमसे भेटाने हैं ना, तब से हमरे भूख प्यास कुछ लगता ही ना है। दिन भर 24 घंटा 30 दिन खपड़ाई में खाली रुपया चलत है। ई बड़ मनई होइ जाए के लक्षण हुआ भैया, हमें लागत है कि तू कुछ न कुछ तो अब झंडा गाड़िन के रहबो। बड़ मनई बनक ना, ई उछिन्न हुए के लक्षण हुए हो तबलदार, कहाँ तू गफलत में भुलान हो। हाँ, हाँ, तबलदार भैया, यह खुद तो बुड़बे करिहैं, तोहक लइके बूड़ जइहैं। अरे नाहीं पेलई काका, ई लड़िकवा बहरवासु नाहीं हो भाई, हमरे सार के लड़िका हो, गान्ही गढ़वा से आए है। तबलदार भैया, तबे हम कहित है कि तुहुक लइके बूड़ जइहैं। ई नेटवर्क मार्केटिंग ऐसा मर्ज हुआ भैया कि जब नवा नवा केउ एकरे फंदा में आवत है, तब ते अपने हित बंधु नात रिश्तेदार सबका लपेटे में लियत है और सबके 10-20 हजार रुपया लइके तब बूड़त है। नेटवर्क मार्केटिंग कहो गोगे भैया, इहै हुआ जौन तू करे आए हो हियाँ? या का बतइहैं, हमसे सुनाओ तू। जवन बेरोजगार युवा पीढ़ी है ना, ये नेटवर्क मार्केटिंग वाले घुन सारे जितना भर घूमत हैं, ये वनही निशाना बनौते हैं। वनसे बढ़िया बढ़िया जबरदस्त छल्लेदार बात कइ के वनहे बिल्कुल मोटिवेट कइ दियत हैं अपने तरफ। अब वह बेचारे समझ नाहीं पौते वनके चाल, अब वही चाल में वह बाझ के अपने जितना रिश्तेदार रहत हैं, सबके सहानुभूति के लाभ लइके सबके 10-20 हजार रुपया गंवाए के तबे वह शांति से बैठत हैं। तू हमरे सर जी के बारे में उल्टा पल्टा बतुआत है बाबा, तुहैं उनके बारे में जानकारी नाहीं है। अरे वो बहुत पहुँचा आदमी है, बहुत पढ़ा लिखा है, एमबीए, बीटेक, एमए, बीएड, पता नहीं कौन कौन डिग्री उनके लगे है। वह हलुक मनई नाहीं है, बिना जाने बूझे केहू बारे में हमें नाहीं बोले चाही तुहैं। नाहीं, नाहीं गोगे भैया, तुहैं जानकारी नाहीं है भाई उनके बारे में हियाँ। हम तो उनके नस नस से वाकिफ हन भैया। आदमी का ठगै के, वका बेवकूफ बनावे के, मोटिवेट करे के जितना गुण है, उनके सब भरा परा है। वह यह मोटिवेट कइ के तोहरे यस बेरोजगार मनई का उल्लू बनावे के काम करत हैं। और तू उनके लपेटे में ठीक से आ चुका हो। अब जब तक तू 40-50 हजार रुपये तरे नाहीं चला जाबो ना भैया, तब तक तोहरे समझ में कुछ आई वाई नाहीं। सही कहत ह पेलई काका, जैसे लड़कवा होशियार है, समझदार है, आलतू फालतू बात नाहीं करत जल्दी से। तबलदार भैया, नेटवर्क मार्केटिंग है तो बढ़िया चीज है, महन कौनो बुराई नाहीं है, लेकिन एकर इस्तेमाल यह देश का ठग कर रहे हैं, पब्लिक का ठगे के लिए, जल्दी रुपया कमाए के लिए, समझो? तोहार रुपया दिए के मन हुए तो उन्हें दे दियो, लेकिन साथे साथे इहौ समझाए दियो कि उ 20 हजार रुपया लगा के कौनो छोट मोट धंधा रोजगार खोल लें। वमहन मेहनत करें, आगे बढ़ें, वसे संभव है कि ये करोड़पति होइ जइहें। लेकिन ये 10-10 हजार रुपया का चंदा मांग के आईडी बनवावे के चक्कर में ये अपना तो बुड़बे करिहें, 10-20 मनई लइके और बूड़ जइहें। हाँ गोगे भैया, ई बात तू अपने दिमाग में अच्छी तरीके से बैठा लियो कि अगर नेटवर्क मार्केटिंग के नाव पर तुमसे केहू ज्वाइनिंग फीस, आईडी बनवावे के नाव पर दाम, ई केहू मांगे, जैसे एकर नाव लिए तैसे फट से ओसे दूरी बना लियो। ई जान जाओ कि सारू ठग हुए, चोट्टा हुए, भिखमंगा हुए। उ लोगन का बेवकूफ बना के उनसे तरह तरह के बात कह के उन्हें लूट के और गायब हो जाए वाला है। तब होइ सकत है जानकारी के अभाव में हमहीं बेवकूफ बन गए हुए, और का कही, हमार तो कुल ख्वाब टूट गए एक झटका में। ना, ना, यह मेर जीव छोट ना करो गोगे भैया, जवन रुपया तू तबलदार भैया से लिए आए रहो, तवन लै लियो, और जाओ कौनो छोट मोट धंधा रोजगार शुरू कर दियो, और वहीं दिन रात मेहनत करो, पूरी लगन शिद्दत से काम करो, तू जरूर करोड़पति होइ जाबो। यह मेर ठगेन के चक्कर में ना पड़ो भैया। हाँ बाबू गोगे, तुहें हम रुपया देइत है, तू जाओ धंधा रोजगार कौनो चालू कर दो, इनके सबके चक्कर में बिल्कुल न पड़ो भैया। काका, तू बहुत नीक टाइम पर आइ गयो, नाहीं तो गोगे भैया तो बियड़ होइ जाते। अपना तो बुड़बे करते, हमरे तीन ठो साढ़ू हैं, इनके तीन ठो मौसिया हैं, इनके बहिन बहनोई, सबका लइके ये जाते आज। जाओ तबलदार भैया, नेटवर्क मार्केटिंग में यह होता है हो, जैसे नवा नवा जे ज्वाइन करत है, तेकरे कहे केउ बहरवासु आदमी रुपया नाहीं दिए के तैयार होत, तब ते अपने रिश्तेदारन का पकड़त है और सबका एक लाइन से हजामत कर दियत है 4-4, 6-6 हजार रुपया के। वही फेज में रहे, थोड़ा यह है कि समय पर हम सब पहुँच गए तो जान लो बचत होइ गए। ठीक बा फुफ्फा, तब अगर हो सके तो दमवा हमें दे दियो, हम चली आपन धंधा रोजगार शुरू करी। अब जब वह सर जी अब दोबारा हमरे लगे आइ गए तो अद्धा बहाइ मारब उनके खोपड़ाई में, चाहे सार मरिन जाए तत्काल है। ना, ना, तू अपना न मारो, जवन गाँव का कटहा कुकुर हुए कटखौना, वही के लोहियाए दियो, वैसा उनका चूतर नोच ले, उनका ऐसी तैसी कर डारी, तू अपने हाथे मार के काहे बाझे वाला काम करबो भैया? हाँ, ई बहुत नीक बताए दीन है पेलई काका, तू अपने हाथे मारे पीटे में ना बाझो। जवन गाँव का सबसे खतरनाक कुकुर हुए, वह राखे रहो अपने दुकान के लगे, और फट दे लोहियाए दियो दूरिया से, ओकरे बाद देखो उनका रंग।